देख रही हो मेरी जान, यही मेरा घर है गाँव का। अच्छा लग रहा है ना? तुम्हारे लिए तो मैं छपरे में भी रह लूंगी, टूटी फूटी घरों में रह लूंगी, ये तो फिर भी बना हुआ है। और मुझे क्या चाहिए? तुम्हारे अलावा मुझे कुछ नहीं चाहिए, ठीक है? हाँ, बस मुझे आप चाहिए, आप। ओहो मेरे बाबू सोना, आप तो बोल रहे थे मेरी पहली बीवी है, पहली बीवी कहाँ दिखाई दे रही है? आपकी दोनों जो भाई के बीवी हैं, वो भी नहीं दिखाई दे रही हैं, आपकी मम्मी भी नहीं दिखाई दे रही हैं, सब लोग कहाँ पे हैं? कोई दिख क्यों नहीं रहा है? कौनो काम करत होइहैं, ना त घर में सूतत होइहैं, और का करिहैं दुपहरिया में? खाली हमरही सब दुपहरिया में घूमत टहरत मौज मस्ती करत है, जाने हो। सच बता रही हूँ ना डार्लिंग, मैं तुम्हारे गांव में बहुत अच्छा लग रहा है सच्ची में। यहाँ पे हरे हरे वो जो होते आइवी का पत्ता, वो मक्का, इतनी सारी खेती हरी हरी, मुझे बहुत पसंद आया आपका गांव। चलो चलते हैं घूमने बेबी। अरे ये हमार करेजा, अबहिन तोहार आरती वारती होइ जाए, तोहार गृह प्रवेश होइ जाए, तब तो घूमा चला जाई। घूमे टहरावे के लिए तो तुहा लाए है कि चार लोग देखे हमार मेहरारू कितनी सुंदरी आटे, दूसरी वाली, ठीक है? हाँ। ओहो डार्लिंग, इतना मेरा तारीफ करते हो ना, ये जी करता है कि तुम्हें चूम लूं। इसमें चूमने की क्या बात है, चूम सकती हो। और इतनी खूबसूरत हो ही तो तारीफ नहीं करूंगा? अच्छा, बुलाओ ना मम्मी जी को, बुलाओ अपने मम्मी जी को। अरे हमारे डार्लिंग, इतना इंतजार करत हो अपने सासू अम्मा का, रहो रुको, बुलावत है तुम्हारा स्वागत करे के लिए, आरती उतारे के लिए। हे अम्मा, हे अम्मा, बहरवा निकलो, देखो के आए बाटे। हे ललकी, देख नाही हे, कहाँ है और ये तोन्हने? जनी बहरवा निकल के देखा के आए बाटे। ओहो बनवारी जी, अभी तो कोई निकला ही नहीं, सब लोग घर में हैं या कहीं चले गए हैं? अरे नाही जनतिउ नाई, सोवत होइहैं सब, इही नाते नाई सुनात होई, फिर से बुलावत है, रुकी रहा। हे ललकी देख नाही हे, अपने बड़की जिज्जी के लिया लेके चले आ, कदे आज स्वागत वागत आरती वारती उतारा है। अरे ये मोरी मैया हो, हे बड़कनू, काव कह दिया दादा? तू मुंबई में जाके दूसर बियाह कर लिया। हाँ बड़कनू जा, बड़कनू जा। ई पियरकी बरवा वाली से कत्थू करम लायक नाई है बड़कनू। हमरे बड़की जिज्जी के इतना बड़ा धोखा कैसे दे सकत है बड़कनू? बड़की जिज्जी तोहरे लिए इतना बेसब्री से इंतजार करत ही, इतना प्यार मोहब्बत करत ही तुमसे ठामे से। तोहरे अलावा केहू लड़का का आज तक नाई देखी। बहुत लड़का लाइन मारे के, प्रपोज करे के कोशिश करी, लेकिन बड़की जिज्जी सबका लात मार दी बड़कनू। लेकिन तू आज जौन बड़की जिज्जी के साथे करत हो ना, बहुत बहुत घोर अनर्थ करत हो। हम एकरे खिलाफ है, हम तो बड़की जिज्जी के साथे है बड़कनू। हाँ, तुम्हें जवन सजा मिले ना, वो बहुत कम सजा है। तुम्हें तो थाना पुलिस करे के पड़ी, तुम्हें जेल के चक्की खाए के पड़ी। अरे हे बड़कनू जा दादा, तोहरे लाज शरम नाई लाग रहा? तोहरे नाक वाक बा, इज्जत पानी बा कि नाई? मने कुल नकिया कटा के धई दिया है। जा, तोहर मैया छिनरी रही, हम नाई जात रहन तू छिनरा निकलबा बनवारी भैया, लेकिन गजब कह दिया यार दादा, गजब कह दिया। बड़की जिज्जी कैसे शक हुअत रहा थोड़े थोड़े कि हमार वहाँ काहे नाई आवत हिन, काहे नाई आवत हिन, आवत हिन, 2 दिन रहत हिन, चला जात हिन, का बात है? लेकिन आज तक हमरो यकीन में बदल गया बड़कनू, बहुत बड़ा धोखा दिया बड़की जिज्जी का। अब जिज्जी देखते राम जाने, उनके कुल कुल करम हो जाई दादा, बड़की जिज्जी हमारे जी नाई पइहैं, कितना तुमसे प्यार करत रही। अरे ललका देख ना, इतना टेंशन लेवे क कौन जरूरत है, हाँ? ई तोहार ई नौकी सुनरकी, हाँ, जिज्जी हूँ। अब यक्का जिज्जी स्वीकार करो, ठीक है? उ जिज्जी के हटाए दो, ने हम तलाक दे वाली है। उ कत्थु में आटे मटकी भैंसिया गदहिया, हाँ, अचार मने में जाके हमार बेइज्जती करा दिया था। अब एकरे साथे तोहरे सब रहा, एकरे साथे घूमा, जानियो। ए बड़कनू, खबरदार, खबरदार, अगर हमरे बड़की जिज्जी के खिलाफ एक शब्द बोला, तो राम जाने बड़की जिज्जी से पहले अब हम ही बंदूक लेके धां धां दोनों जन के उड़ाए देब। हाँ, देखब नाई हमारे जिए ठोकी किए हुए, जाने, बहुत हद पार कर दिया बड़कनू। ओहो डार्लिंग, ये कौन है दोनों लोग जो इतना बदतमीजी से पेश आ रही हैं? मैं कब से बर्दाश्त कर रही हूँ कि कुछ बोलना ना पड़े, कुछ बोलना ना पड़े, लेकिन मन नहीं हुआ, हाँ? कौन है ये दोनों लोग जिसकी तमीज नहीं है इन्हें कि नई नई बहुरिया आई है घर में तो उसका स्वागत करे, आरती करे, हैं? यहाँ पे आके पता नहीं क्या पचरा गा रही है। हे पियरकी जुल्फिया वाला, तुहार स्वागत आरती ना अब ही चप्पलवे चप्पलवे करब, हाँ, नहीं तो भाग जाओ जौना गोड़ से आए हुए गोड़ उठाई के। ये हमरे घर में कदम रखे के जरूरत नहीं है दोनों जन के, ठीक है? हाँ, जैसे शादी ब्याह भाग के करे है चिप्पा चोरी ना, वैसे कहूँ चला जाए, या घर में आवे जरूरत नहीं है, ठीक है? मने हो देखा दादा, इतनी भली सुखी हमार बड़की जिज्जी, घर दुआर, मर्द, लड़का, बच्चा सब संभारत रहेन हैं। ई न बे गड़निया के लाए है, कंजड़निया के। जा बड़कनू, तोहरा दू दू ठी लड़के हो गए, तोहरा एतना नाई बूझ विचार है। जा बड़कनू, गजब निहायत निकला दादा। हम तो सोचत ना, लेकिन मर्दवन दहिजरा पुतन के कौनो भरोसा नाई रहता, कब काव कइ लिया। हाँ, उन्हन एक ठिप टिके वाला नाई हो दहिजरा का पुतवा है। हे, हे, काली वाली बहुरिया, ज्यादा मत बोलो, ठीक है? हाँ, और जो तुम्हारी मेरे पति की पहली बीवी है ना, उसको बुला के बोलो मेरी आरती, मेरा स्वागत करे, ठीक है? वरना ठीक नहीं होगा। ए हे भतरा काटो, का कहू है, वरना ठीक नाई होई, हाँ? हम काली देखात है यहाँ, मुँह छौसा, मुँह फुटना, हम काली देखात है तुहैं। भैया चप्पला उठा के मारब तोहर बारह मंड छितरा जाई, हाँ, तोहर करिया गोरहर बिगड़ जाई कुल। हे बड़की जिज्जी, हे तनी हरियन आवा दादा, है देखा केवन भतार काटी आवा, तोहर सौतीन बन के आ है माई। अरे पियरकी बार वाली आ है जिज्जी, आ बड़कनू बिचकल रहिन अब किया तो। वैसे ना हो हमारे जिज्जी, पिस्तौल उस्तौल लेके धका धक दोनों जन के धड़ाधड़ दाग दिया, बहुत बोल के निकल गए इनके सब, हैं। मने दादा, हैं, ऊपर से गलती करे हैं, ऊपर से इनके सब सीना जोरी करत हैं हमरा सबसे, इनके सबके हम आरती उतारब, आरती ना, बस चप्पल से चपलिया है जिज्जी, आवत तू, तू हमरे साथे रहबू ना हमारे जिज्जी, तब क्या कुछ नहीं, हमरे और पावर हो जाए, दुर्गा के रूप आ जाए जिज्जी, दुर्गा के रूप। हाँ? अरे ये मोरी मैया, ई हमरे जीते जी काव का ढारे रे बनवारिया दहिजरा के पुतवा, इहे कुल करे के रहा त हमें मार काहे नहीं पहिले ढारे रे, ए दहिजरा के पुतवा। पहिले मार ढारे होत इहे कुल दे करते हमार अखिया भगवान दे रही ना, जिंदा रखे हैं भगवान। आ ये मोरी मैया हो, हम कवन करमवा करे रहेन जौन दहिजरा के पुतवा के साथे एतना हम दुख विपत झेलत हई। अरे एतना कम झेलाए रहे ये दहिजरा के पुतवा जौन आज ई नौबत पे ले आए। पहिले बताए होत तो सब बियहवे नाई करे होते, एतना आवारा रहे रे दहिजरा के पुतवा, आय? मऊगवा रे, ए मऊगवा दहिजरा के पूत छिनरा। हे हमारे जिज्जी, बड़कनू ऐसे माने वाली नाई, जो नेभे गड़निया बा, यो बहुत पिक पिक बोलत रही जाना। ओ काली वाली बहुरिया, ज्यादा मेरे पति को बोलो ना कुछ, ठीक है? और जो मोटी वाली से बोल दो ना, वो भी मेरे पति के बारे में कुछ उल्टा सीधा ना बोले, वरना ठीक नहीं होगा। अभी पकड़ के झोंटा यहीं पे लतिया देंगे, हाँ। हे भतरा काटा, जाओ अपना माई दादा के पहले दूध पियाओ, ठीक है? हाँ, देखा थे पियर की बोले, बैया बंदी के लेके धाँ धाँ उड़ाए देब, केहू नाई काम आई, बताए देते हैं, हाँ। भैंसियो नहीं के, अख बिदनो, हाँ, आ ही हमरे मर्द से बियाह कइ के सीना जोरी करे, हाँ। हमरे मर्द देश दुनिया में मिला रहा और केहू के मर्द नहीं मिला रहा है, हाँ। भतार काटा। हे झिनकू क अम्मा हे, हमरे मेहरारू कुछ बोलू ना, बताए देत ही, हाँ, हमरे मेहरारू तो लात धमनियो नाई है यो। भक बनवरिया दहिजरा के पुतवा, ते हमरे लात धमन नाई है रे, दूनो मिला रे बनवरिया। तै का हम्मे छोड़बे रे, आज ते हम तोका छोड़त देख, तो ना दुर्गत कइ देन ना, ना कोर्ट में उल्टा सीधा हम रपट लिखवा देन, तो असिल फलाने की बिटिया नाई, हाँ। बनवारी तुम्हें छोड़ब, लेकिन तुम्हें लइ दइ के जाब, हाँ, इतना कमजोर जाने ना, ठीक है? देखी, देखी, बियाह करे रंगरलिया मनावे खातिर दहिजरा के पूत, तोहारी सपना साकार नाई होवे दियब, हाँ। ना तू हमार रहबा, ना हम तोहार केहू के होवे दियब बनवारी, ना वही जेल में चक्की पीसा दिनों रात। हमरे खरते ना रोया, आवाज माफी, गोड़े गिरबा बनवारी, हमरे गोड़े गिरबा। हाँ, ई लिख के दियत हई बनवारी, लिख के दियत हई। मने हो देखा दादा, दहिजरा के पूते खरते हम काव काव नाई करी, कवन कवन उपचार नाई लगाई, जौना कहे बनावे तौना बना के धई दी, जौना कहे तौना कह दी। हाँ, ऐसन कवन कमी रहा रे दहिजरा के पुतवा हमरे में, कवन कमी रहा जौने पियरकी बरवा वाली के ला रे दहिजरा के पुतवा, हाँ? कथुम आई, खाली पियरकी बरवे वाली बा, काम बूते आवत है करे, हाँ? देखे त नाई लागत, देखे त छौड़ी खाई, यार वह 10 लड़का के पटावत है लागत है। ओ मोटी भैंस, मेरे बारे में इतना उल्टा सीधा मत बोलो, ठीक है? मैं तुम्हारी तरह नहीं है जो अपने पति को संभाल नहीं पाई। अगर पति को संभाल ली होती ना, तो तुम्हारा पति मेरे पास नहीं आता, ठीक है? हाँ। हे भतरा काटा, तोहरा जैसन आवारा रहिहैं ना, छहर बादिन रहिहैं ना, तो चाहे जेकर मर्द फंसाए ले, उ फंस जइहैं दहिजरा के पूते, हैं? हाँ, ना तहीं कम है, ना हमार मर्दे कम है, दुनू जन के ना हुई, थनवा में ना चक्की पिसवाए ना जलियन, तो कहू का कहत रही। रह जा, रह जा, 100 नंबर के लगे फोन करे, तब तोहरा सबके हम आज दुर्गत कइ दीत है।